झिनका, हे झिनका, झिनका, निकरती तो घरा में से। बहिनी, काव बताई, एकरे घरे जब्बे आओ एका गोहरावे, तो गोहरात गोहरात जीव निकर जात है, लेकिन ई घरमा में से निकरत नाई ही। झिनका, हे झिनका, अरे निकरतिउ बहिनी। का भई दीदी, का कब्बे से माई गोहार मचाए हो झिनका झिनका? काव बताई बहिनी, जब्बे तोहरे घरे आओ तोहे गोहरावे, जीव निकर जात है, लेकिन तू घरमा में से निकरतिउ नाई। घर में रहन नाई दीदी, काव बताई तुसे, ऐसा बूढ़ा के हमरे जीभ रोज चटकी रहत ही। पिछोरवा हमरे बोआवा है साग, कहन जाओ साग खोट लाओ और बनाए डारो ये साग और भुजिया के भात। काव बताई दीदी, ऐसा ही जीव बहुत कचान है, बूढ़ा बहुत कचवाए ही। साग भात बनबे है झिनका, तनी भर हमरो संती बनाए दिहो, बनायो ई तो हम अइबे थोड़े पारुस लिहा जाब। साग भात हमका बहुत नीक लागत है झिनका, काव बताई तुसे, हम्मे ई लड़कवे से साग भात इतना नीक लागत रहा कि केहू दूसरे घरे बनत रहा तो जाके मांग के खा लेत रहा। ई तो जानो आपन घर हुए। जाओ हमार दीदी, तुहू जवन बात करत हियो, काहे ना बनाए देब तोहार हिस्सा? अरे बनावत के काहे, बनाए के बाद में पहुँचायो दियब तोहार। साग भात के बतिया मइहाँ भुलाए गयन, जौन तुसे कहन नहा, उ अपने बूढ़ा से पूछियो? हाँ दीदी, पूछन नहा, वह जौन टोटकवा का पूछियो रहा। हाँ रे झिनकिया, वह टोटकवा का है। ऐसा का बताई तुसे, हमरे घर का दिन दशा ठीक नाय चलत है। केउ ना केउ ऐसा ही चोटात है, ऐसा ही रोज सब लड़त झगड़त है, ऐसा ही सब बहुत बिगड़ा है। का बताई बहिनी, अबहीं दसे दिन पहिले ही हमरे गुलाले चोटाए गए रहा और जौन हमरे नतिया पैदा भय है, उहो बीमारे रहत है। ऐसा ही ती जान जाओ कि हमार आधा जीव ही चला गए। दुखी ना हुआ हमार दीदी, जौन हमरे बूढ़ा बताइन है, उसे सब ठीक हो जाए। और मन दुखी किहाँ कौनो फायदा नाई है। काव कहे तार बूढ़ा, बताओ बहिनी। हमार बूढ़ा कहिन है कि चली जाओ, पीपर के सात ठो पाती तोड़ लाओ और घर में अपने सातों कोने लगाए दियो। ऐसे जौन दिन दशा खराब चलत है, वो सब ठिकाए जाए हमार दीदी। आओ चली झिनकिया, चलो वही बगिया में से तोड़ लावा जाए पीपर के पतिया। हाँ चलो हमार दीदी, चलो तोड़ लावा जाए। अरे हे झिनकिया, ई सब का टीका उका है? ता खराऊ धरा है, लंगोट धरा है और त्रिशूलो धरा है, ई सब का हुआ बहिनी? अरे हमार दीदी, यमहा तो बरम बाबा रहत है। अरे एका लंगोट अंगोट छुए हुए हो ना, और जाओ चुप्पन चार पाती तोड़ लियो। अरे नाही झिनका, हमका बरम बाबा से बहुत डर लागत है, जातू तो तुहिन तोड़ लौतियो। अरे नाही हमार दीदी, हमरे बहुत डर लागत है। हम सुने हई कि बरम बाबा जेका लपटियाए जाथे, मारे थे जेका उछिन्न कर देथे। जब इतना कहा थी हमार दीदी, तो जाई तो तोड़ लाई थे। अरे हमार दीदी, गन हम गन, बचाओ दीदी, बचाओ हम, गन हम गन। झिनकिया, ए झिनकिया, उठ रे उठ, ई का होएगा दादा झिनकिया कहिया, अब का होए दादा, उठ रे झिनकिया, उठ, उठ। झिनकिया, ए झिनकिया, अखिया खोल रे। अरे का होएगा दादा, अखिया तो खोलो और बोलो कुछ मुँह से, हमरे बड़ा डर लागत है दादा, का करे आए ना, का होएगा वा। कौन झिनकिया दुष्ट औरत? हम पिपरा पर के बरम होई, बरम, बरम, बरम। अरे बरम बाबा, आप हुओ तो पिपरा बैठ के का करत रहो? हे बरम बाबा, आप पिपरा चढ़ो कैसे है? हे दुष्ट औरत, तू हमारे को साथ मजाक करती है, मैं तुझे श्राप दे देगा, मैं भस्म कर देगा तेरे को, भस्म कर देगा, भस्म, भस्म कर देगा। कौन गलती होइ गई बाबा हमसे, जौन आप हमें भस्म करे कहा जात है? बतावा जाए जौन गलती भई हुए। हे मोटी औरत, तू अपने घरे टटका करवाए आ रही हो, मैं तेरे को घर का सत्यानाश कर दूंगा। माफ कर दो बरम बाबा, अब टोना टटका ना करबे, और जौन हमें लायक सेवा हुए आपके लिए, वो बतावा जाए, हम कह देबे। हे मोटी औरत, हमें एक गाना सुनाई दियो। बरम बाबा के अपने मनाइब, हलवा पूरी चढ़ाइब। बरम बाबा के अपने मनाइब, हलवा पूरी चढ़ाइब। पूरी चढ़ाइब, सुहारी चढ़ाइब, पूरी चढ़ाइब, सुहारी चढ़ाइब। बरम बाबा के अपने मनाइब, हलवा पूरी चढ़ाइब। अरे हमार दीदी, तू डराई गयू? हम तो तोरे साथे हंसी ठिठोली करत रहन, हमरे कोनो बरम वरम नाय लपटियान रहे। अरे झिनका कुकुरियो, यही मेर हंसी मजाक करा जात है? बस थोड़े देर और होती तो हमार जीव प्राण सब चला जात। अब हम तोहरे साथे कब्बो आइब ना। अरे हमार दीदी, गलती होइ गई हमसे, अब ई मेर मजाक कब्बो न करबे। ज्यादा बनो ना तू, न तो ऊपर चढ़ के हुमके लागत तुहैं। अरे हमार दीदी, हम नाय जानन ना कि तू इतना जल्दी डराए जाबो। ता दाहपट हयू तू ही, तो हमें का पता कि तू डराए जाबो। अच्छा, अब चलो चला जाए, पिपरा क पतिया लियो, अब नखरा उखरा ना किहू, जौन बहुत बने लागत है कुकुरिया से। हाँ दीदी, चलो लइके चला। जात है।